तुम रहू, हम जात ही खेते। और खेतों से ससुर जान उबियाई गया, खरो पतवार होइगा, और आलू सुअर लीलगाय सब खोद बहा देता है। कुछ समझ में ना मिलता है। एक तो सुंदर पतोह लाइन घरे मा, एक तो लौंडो सारे परेशान करे हैं, जो देखत कहत है कि पतोहिया नीक है, यही से घरहू नहीं छोड़े के मन कहत है। का बताई? ए भौजी। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए भौजी, भौजी, आहो। समझ रहे हो? भौजी। समझ रहे हो? का हो? समझ रहे हो ना? वाह, क्या सीन है। पीछे देखो, पीछे। पीछे तो देखो। ए ससुरवे दाँवे लखत रहा था कि बुढ़वा जा खेते चली। आवा सारे अक्की लेवैया हतुआ। आवा देखी का पता करी सारे केकरे केकरे घरे के। सारे अंजादत रहा सारे की बुढ़वा जा के चली हम। चार बात बतलाई आया सारे, अब हम देखत तो है। अब पता करा केकरे केकरे घरे के है तो हाँ हम मरम्मत करी। एक तो पतोह वैसे नहीं आई, लौंडा समझ रहे हो? समझ रहे हो? एकरे आओ। समझ रहे हो ना? निकल के बहरे बतलाए लागे। लौंडा सार बाहर आई और उसकी कैदी का कल लिया के जा साथे हमरे बस के ना, हम खेती संभारी की तोका संभारी। आया अब हम पता करब तुमका हम देखब। वाह, क्या सीन है। पैसा ही पैसा होगा। दादा जय राम जी की। जय राम, जय राम। और दादा भले है? हाँ, हाँ। चला बढ़िया चाही, का बड़ा परेशान लागत है, हमका लागत है। घरे पतोह आई है हो, लौंडे सारे परेशान करे हैं ये। हाँ। हाँ, कुछ समझ में नहीं आवत, का बताई, का नहीं। घर खेती बाड़ी रखाई कि एका सारे के रखाई, सारे हरदम झकते रहा सारे घरे ही मारे। कहाँ के हैं लौंडुआ जौन झाँकत रहे हैं? अरे, सारे के चिन्हित नहीं है, गौने के हैं, पता पाए। बतावा, हम उनका चल के बात कही लिए सारे के, हाँ, बात है। अपन जाते ही, हम अपन जाते ही अब पता पाए गए, तो इनका हम बताई। बहुत झाँको झोंक लगाए हैं, एक तो नीक पतोह बा ना, ई ससुरवा और झाँको झोंक लगाए हैं। और इहो कम गुण के नहीं ना, इहो है बहुत हरामी है। एक बात बताई दादा, रिसियावे तो ना? नहीं रिसियावे बच्चा। बताई, आवा तो हम बताई। कहा तकी कि दादा, पतोहिया तो का कहत है, थोड़ थोड़ तुहूँ से करत है। हाँ, हाँ, करत है, का करे, समझ रहे हो? बेटवा परदेस में है। समझ रहे हो? मने कही जात है तो कहाँ जाए बेचारी। तुमका मयात लेकिन बहुत। बहुत मयात है बच्चा। हाँ। थोड़ा इज्जतिया जो गई थे बच्चा, का करे। इज्जतिया। शाबाश बेटा। बेटौना परदेस में बा। हम हियाँ ना करबे तो का करे कि लौंडा झकबे करी हैं। नहीं, नहीं, अब की बच्चा का हम भेज देबे। एक तो हम खेती बाड़ी से परेशान ही, घर रखाई, ओकर रखाई, हम का बताई। तो लौंडे जहाँ जाई, जान ले सारे की अब घरे जात हैं, खेते जात हैं, बस तुरंत लौंडे सारे पहुँचत हैं। खेते न रखाई, ना कुछ, घरे आवे तबो ना ठिकाते। एका हमार बैठ के रखाऊ, हमार बीते ना।